बड़की जिज्जी, भर के बल्टिया, अब ना चलाई ना। दो हैंडल और चला दो ललका, अब बल्टिया भर जाई। तब ही लागे चला जा, खाना वाना बनावा जाए। ये जिज्जी, एक ठो बात बताई? का ललका, का बात है, बताओ? जिज्जी, हमार पानी पूरी खाए के बहुत मन कहत है। अरे ललका, तोहार पानी पूरी खाए के मन कहत है और हमार चाट खाए के मन कहत है। आवे दे बूढ़ा के, तो अब कहा जाए, जाए के बजरिया से लिहे आई हैं बूढ़ा। हाँ जिज्जी, मुँह में पानी आइ गा नमवा लेते घड़ी, बहुत मन कहत है खाए के। अरे दुल्हन लोग, ई का करत तोहरे पचन? कुछ नहीं करे थे अम्मा, हमहू बड़की जिज्जी पानी भरत रहेन संझा के खाना बनावे खातिर। का दुल्हन लोग, तोहरू दुल्हन पगलान हो? अतना दिन के बाद तो भगवान हमरे घर में खुशखबरी दिहा है। और तोहरे दुनो जनी एक नल उल चलाओ, पानी नहीं भरे छो, गरु उठा के ऐसन हालत में। या अम्मा, इतना वजन थोड़ो ना हमरे उठाए था, टेंशन ना लियो तू। नहीं ना दुल्हन, ई कुल काम नहीं करे खा, हम है ना, हम करब कुल काम, तोहरे ना करो कुछ। ठीक है अम्मा, जैसे कहबू वैसे करब। ये अम्मा, एक ठो बात कही तुमसे? हाँ, कहा बड़की दुल्हनिया, का कहा चाहत है, बोल। ये अम्मा, छोटका के ना पानी पूरी खाए के मन कहत है। काहे इतना हिचकिचाए कहत हो? जौन मन करे तौन कहा करो, बतावा करो हमसे। खाए पिए खातिर हम ला ला दियबे। ठीक, हम बजरिया जाए के हमरे खातिर पानी पूरी लिहे आयो। आ तनी पनिया सगरे ले, काहे से हमर पीहू के मन करत है खट्टा खट्टा तीखा तीखा। जा ले आ झोरा, वैसे साग सब्जी ले आए और पनिया पूरी ले के तनी खाई लिहो अपन पानी पूरी। ये अम्मा, हमार पानी पूरी नाई खाए के मन कहत है, हमार चाट खाए के मन कहत है, तो हमरे खातिर दू दोना चाट ले आए अम्मा। ठीक बाटे बड़का, तोहरे खातिर चाट ले आए और छोटका खातिर पानी पूरी ले आई। और कौन सगवा सब्जिया खाबो, जौन खाए के तौन बता दे, हम ले आई। साग सब्जी चाहे जौन ले आए अम्मा, हमरे सब बनाए खाई ले। ठीक है, ठीक है अम्मा, झोरवा लाग दी था तुहें। थे बजारे, हमरे दुल्हनियन के चाट फुल्की खाए मन कहत, चली ले आई, लाग दे दी सगवा सब्जी उसे ले आई। नाई पइहाँ खाए तो लड़के बच्चे लार छुअइहैं, खेला वाला मन नाई करी। हाँ, यही नाते ला दौड़ के ले आई। इतना साल के बाद भगवान हमरे दुनो पतोहन का खुशखबरी दिहे हैं, हम बहुत खुश हैं कि बहुत खुश हैं। आई गन बजारे से, लाओ अपन दुल्हन के चाट चाउमीन फुल्की जौन दे ला हम तुम दे दी, खा ले हमार दुल्हन। दुल्हन, या दुल्हन, आई गयो अम्मा बजरिया से। हाँ दुल्हन, आई गन बजारे से। हले ले जा झोरा, दुनो जने के चाट आ फुल्की बाटे, खा ले जा तोहरे दुनो जने। सगो सब्जिया बा, हलो। फुल्की के पनिया अलग से रखाई ना अम्मा, हम पीबो करब पनिया। हाँ, हाँ, रखाए हैं दुल्हन, लेकिन ज्यादा ना पियो, ना तो पेट अटक जाई। ठीक है अम्मा, ज्यादा ना पियो। ये अम्मा, तो अपनो कहीं चटवा चाट लियो दी निकाल के। ना, ना दुल्हन, हम नाई खाब, हमें जौन खाए के रहा, उ खाए का, हम तोहर पतन खाई अपन। ठीक है अम्मा। अच्छा ये अम्मा, खाना का बनी, का का बनाई? अरे दुल्हन, जौन तोहरे पतन के खाए के मन के उहे बना। जा, जौन बनाई तौन हम खाई ले। हमसे ना पूछा करो, जौन तोहरे लोग के मन के उहे बनाओ। ठीक है अम्मा। अरे हे दुल्हन, तनी सुनो तो। का भा अम्मा, का भा? कही तो दुल्हन, तोहरे लोग अब खाना ना बना, थक उक जाबू। बस तोहरे लोग खाली ध्यान दो, अपन आराम करो। कोनो परेशानी, कोनो दिक्कत ना आवे पावे। खाना के बात है तो हम बनाई लिए, लेकिन तोहरे लोग ना बनाओ। खड़े खड़े तो अपने के गोड़वा पिराए लागी दुल्हन। अरे अम्मा, काहे परेशान होत हो? हमरे सब खड़े खड़े नहीं बनाए, गैस नीचे उतार ले तब बनाए हमरे सब। नहीं ना दुल्हन, जितना हम कही उतने करो, अपने मन के ना करो सब जनी, समझो? कहा था ना हम कि तोहर सबके नहीं बनाओ का, तो नहीं बनाओ का खाना, हम बनावे नहीं दे तोहर सबके। खाली हमें बताए दो तोहर सबके का खाए के मन कहत है, तो हम बनाए दिए, तोहर पचन ना बनाओ, नहीं बनाए दे तोहर पचन के। अच्छा ठीक है अम्मा, लेकिन अच्छा नहीं लागत है कि अपने खाना बना हमरे सब खाई, लेकिन जब इतना कहते हो तो नहीं बनाए हमरे। भगवान ऐसन सास सबके दे अम्मा। अरे नहीं दुल्हन, हम नहीं करब तो के करी? इतना दिन के बाद भगवान हमरे घरे इतना बड़ा खुशखबरी दिया है, तो हम नहीं चाहते कि कोनो दिक्कत होता है सबके। ठीक है अम्मा, ठीक है, तो हम जाए थे रसोई घर में, दुनो जनी बताए दो का का बनावे खा। ठीक है? ठीक है अम्मा, ठीक है। बड़की जिज्जी, अपने लोग सोने के गौर पूजा कर रहा, तब जाए कहूँ ऐसन सास मिली है इतना बढ़िया, है कि नहीं बड़की जिज्जी? आज के जमाना में केहू के इतना बढ़िया सास मिलत नाई, लेकिन अपने लोग बहुत खुशनसीब रहन कि ऐसे सास मिली है हमन के। और कितना ध्यान देथिन बड़की जिज्जी अपने लोग के। सही कहत हो ललका, अपने लोग बहुत नसीबदार रहन कि जौन ऐसन सास मिली महतारी खातिर। जिज्जी तू अपन चटवा चाट ले, हम चली अपन फुलकिया खा ली, ओकरे बाद चला जा तनी सासू अम्मा के हाथवा तनी बटा लिया जा हमरहू। हाँ, हाँ, छोटको, चलो। अरे माई, अरे हमार माई हो, अरे दादा, अरे बाबू, अरे दैया, अरे बाप हो बाप, अरे दादा, अरे ये अम्मा, अम्मा हो। अरे छोटका दुल्हन, ई का भा हो, का भा? अरे अम्मा, बहुत जोर से पेटवा पिरात है। अरे अम्मा, बचा लियो हमें। हाँ, पेटवा पिरात है? अरे कटनिया होई गया। अरे अम्मा, कहाँ गई? अम्मा हो, अम्मा हो, अम्मा। अरे दादा, बड़की दुल्हनिया का भा दादा, काहे उ चिल्लात ही? उ तो ना पीरा उरा चालू जोर से पेटवा पिरात है अम्मा हो। अरे मोरे माई, अरे अम्मा हो, बहुत जोर से पिरात है। अरे दुलहिन, तोहरा पेटवा पिरात है? छोटकियो के पिरात है, लागत तोहरा दोनों जन ब्लौरिया के दिना परी, ई मारे तोहरा दोनों जन पेटवा पिरात है। आ दुलहिन, आ, हे रे ना, आ तू खटिया पे लोट जा दुलहिन, आ। का करी दादा, हमरे तो समझ में नहीं आवत है, कौनो जरूरी रहा दोनों दुलहिनन के दर्द एक के दिना चालू होए क्या? अब केका संभारी, केका ना संभारी, हमें कुछ समझ में नहीं आवत है। अरे मोरे माई रे माई, का करी अब? अरे अम्मा, जल्दी करो, जौन करे के बा। अरे दादा हो, अरे बाबा हो। हाँ दुलहिन, हाँ, जल्दी करी था। बेटवा लगा फोन लगाए था, कह दे दू ठे एम्बुलेंस जल्दी से बुलावा, तब लेके चली तोहरे दोनों जनी के। हेलो, हेलो बेटवा, अरे तोहरे भौजी दर्द उठा, तोहरे मेहरारू के उठा, जल्दी से एम्बुलेंस बुला के लेके आओ हमारे बेटवा, जल्दी से ले आओ। हाँ बेटवा, जल्दी जल्दी करो, दोनों छटपटात हैं, जल्दी से करो बच्चा हमार। हाँ ठीक है, जल्दी करो बाबू। बड़की, ये बड़की, टेंशन ना ले, बुलाए हैं एम्बुलेंस वा, अउते होई अब, ना टेंशन ले हमार बच्चा। हाँ अम्मा, जल्दी करो, जल्दी करो अम्मा, जल्दी करो। अरे हमार बच्चा, अउते होई एम्बुलेंस वा, उड़ी के थोरो चली आई, बा अउते होई। हे भगवान, हमरे दोनों दुलहिन के अच्छे अच्छे मनई करो हमार भगवान, भगवान, हमार दोनों दुलहिन बड़ी पीरा भइन। अरे बाप हो बाप। छोटकी, या छोटकी, छोटकी रे, या दुलहिनिया। ना बोला अम्मा, कुछ ना बोला, बहुत गुस्सा लागत है, ना बोलो तू। अम्मा, जल्दी लेके आ, बाहर बा हमरे मेहरारू और भौजी के एम्बुलेंस आई गया है, आ जल्दी से। हाँ, हाँ, लाई था बच्चा, लाई था। छोटकी दुलहिनिया, या दुलहिनिया, उठ चल, तोका पहले लेके बैठा दी एम्बुलेंस में, फिर आई बड़की के लेके जाई। उठ रे, उठ, उठ, आई गया एम्बुलेंस दुलहिनिया। हाँ अम्मा, चलो। दुलहिन, ये बड़का, दुलहिन, उठो, उठो, एम्बुलेंस आई गया, दुलहिन, उठो। छोटकी गई बैठी है एम्बुलेंस में, चलो तू बैठो, उठो। हाँ अम्मा, लइ चलो। का करी, मन नहीं लागत है हमार। फोनवा ना आया बेटवन के कि कुछ हल्ला भल्ला भय पता ही इनको कि नाहीं। आई के फोनवा, देखी के हुआ। हेलो। हाँ माई, गोड़ रखी था, मेहररुआ के हमरे बेटवा भा है, भौजी बिटिया। का कहे बेटवा? छोटकी दुलहिनिया के हमरे बेटवा भा है? छोटकी हमरे घर के लक्ष्मी हो, लक्ष्मी। हमरे घर के वंश बढ़ा दीस, वंश। वो तो जन्म के लक्ष्मी नहीं। जब से हमरे घरे आई बड़की दुलहिनिया, तब से हमार नाश होइ गया, नाश हमरे घर के। कौनो चीज अच्छा नहीं भा है। बिटिया पैदा की है, बिटिया भगवान दिहे हैं। बड़की हमार कुलच्छनी ही कुलच्छनी। एक तो भगवान लड़के बच्चे नहीं देत रहे, आज बीसन साल होइ गया, देवो के तो आज वो बिटिया दिए हैं, बिटिया। पर कुलच्छनिया भी लायक हइये ही नहीं। बिटिया पैदा की है, बिटिया लेके आवत है मोटास भैंसियो। हे बाबू। हाँ माई। छोटकी दुलहिनिया और हमरे पोतवा के बढ़िया से ध्यान से लेके आयो, हचकी उचका ना लागे पावे, आराम से लेके आयो। ठीक है बाबू? हाँ अम्मा, टेंशन ना ले, हम लेके आउते हैं ना भौजियो को, मेहरारू को अपने। अरे दादा रे दादा, आज हमरे तो खुशी ठिकाने नहीं है। हमरे छोटकी दुलहिनिया के बेटवा भा, बेटवा, हमरे घर के वंश जाग गए वंश, अब हमार वंश बढ़ी है रे बाप रे बाप। हम तो सोचे रहन कि जुड़वा बेटवा होई हमरे घरे, लेकिन कुलच्छनी बिटिया भा, बिटिया पैदा करे बिटिया। चला कौनो बात ना, हमरे छोटकी दुलहिनिया के बेटवा भा। माई, या माई, कहाँ गए माई, कहाँ गए? देख, आइ गए भौजी और हमार मेहररुआ। कहाँ बा, कहाँ बा हमार नतिया, कहाँ बा? ये लिया ना अम्मा, तोहरे नतिया के, हमरे गोदिया में है तोहर नतिया। अब हटबू बड़को, हटो, पहले अपने नाती पोता के हम उबार उबार के अंदर ले जाए, तब तुहे ले चलब, हटो तू ऐसे। अरे अम्मा, अगर हम खाएन पहले हमें कह दियो, तो हम चला जाई बहरियन, तब ओका करो। ज्यादा ना गाला चलाओ, हटो ऐसे। एक तो बिटिया लेके आए हैं, ऊपर से गाला चलावत हैं, हमरे सामने ज्यादा बोलो ना, हटो ऐसे, हटो। पहले हमरे नाती पोता करे दो, हटो हमरे रास्ता में से, हटो। ई का कहत ही अम्मा? माने तू लड़की लड़का में भेदभाव करत हियो? लड़की लड़का तो होत है, और कहूँ कुछ होत है, ईट पाथर? ऐसे काहे बोलत हियो अम्मा तू? अच्छा ना लागत तोहरे मुँह से ई सब बोलत हियो। हमहू के नहीं अच्छा लागत हो मोटका, सोचे रहन हमरे दोनों पतोह के बेटवा होई, हमरे घर के वंश बाढ़ी, लेकिन तू शुरुआ से कुलच्छनी रहियो। एक तो भगवान देत नहीं रहन कुछ, और देवो किन भगवान तो बिटिया दीन बिटिया। कुलच्छनी के होबे का करी, कुलच्छनी के तो कुलच्छनी तो होई। हटो हमरे आगे से, हटो, हटो हमरे आँखी के सामने से, हटो, हमरे नाती पोता के परसे दो, भागो तू ऐसे। जाओ ललका, अगवा जाओ अपने। ये दादा, कितना सुंदर है हमार बाबू। अरे मोरी मैया, केहू के नजर न लागे हमरे नतिया के। बूढ़ा इतना बदल गई, हम ना जानत रहन लड़की लड़का में इतना भेदभाव करत हिन। जौन हमरे बिटिया होई गई है, तो हमें कुलच्छनी बनाए हैं। और छोटकी बेटवा होई गया, तो का देखो कितना प्यार लुटावत हिन ओकरे ऊपर। हम ना जानत हन बूढ़ा तू इतना बदल जाबू। उबार दिहन अपने बाबू के, छोटका दुल्हन हो। अब चलो तू अंदर ले चली, चलो। हमारे भौजी बिटिया को उबार दे। का भौजी बिटिया, भौजी बिटिया लगाए हो? उन्हन के टोना नजर नहीं लगी हो क्या? उन्हन खुद नजर टोना लगावे वाली हुआ है। चलो दुल्हन, आओ, चलो तू अंदर लेके चली, चलो। भौजी, या भौजी, भौजी, काहे इतना टेंशन लेत हो? लड़की लड़का तो होत है। अरे आज लड़की दिए हैं, फिर दोबारा होई बेटवा बेटवा दे दिए, काहे से इतना टेंशन लिए हो? हे देवर बाबू, हमरे लड़की भई ओकर हमें कौनो टेंशन नाई है। हम बहुत खुश हन, भगवान हमें लड़की दिहे हैं। लेकिन बूढ़ा के देखी था, कितना बदल गए हैं, लड़की लड़का में भेदभाव करत हिन बूढ़ा। आज के जमाना में का फर्क बाटे लड़की लड़का में, हाँ? बिटिया ज्यादा करत हिन लड़कन से, जौन लड़के नहीं कर पावत, तौन लड़की करत हिन। आज के टाइम पे ऐसन कौन काम है कि बिटिया नहीं कर पावत हिन? हाँ, हाँ भौजी, वो तो हम समझित है, लेकिन जाए दो, अम्मा पुराने जमाने के ख्यालात के हैं, तो उनके बात ही बुरा ना मानो, जाए दो, तू टेंशन ना लियो। नहीं भैया, नहीं, टेंशन नहीं लिया था, लेकिन तकलीफ बहुत लागत है, अच्छा नहीं लागत है। अनु भैया। अच्छा बड़का दुल्हन, चलो ही खटिया पे लेटो, लेटो तू खटिया पे। अम्मा, ये बाहर बा, तू हमें लेटैबू? खटियावा ऐसे निछाने है, ए पर कथरी कुदरी कुछ बिछौला नहीं है। अरे बहिनी गड़ी अम्मा। गड़ी नहीं कुल होई, सुताओ ऐसे बिटिया का अपने, सुताओ। एका कमरा बा तो तू कहाँ सुता दी? बड़ी बड़कवा हो तो तू बाहरवे सुत जाओ, छोटी घर में सुत जाए, लेकिन सुतो अपने बिटिया टिटिया के ही खटिया बाहरे। अरे अम्मा, तो चदरिया दे दियो। अब देखात ना है कहाँ बा चदरी चदरा कुल, कुछ पता नहीं चदरी चदरा के। हेरा भरब चदरा, तो मिल तो बिछा दियो। अबे लेटो ऐसे, लेटो लेके अपने बिटिया के, लेटो। ए माई, ते ऐसे काहे करत है भौजी संगनी रे माई, काहे करत है? उनको ले जा घर में सुता दे, खटिया बिछा दे एक किनारे, यहीं सूत जाइए बाहर, यहाँ ना अच्छा लागत है माई, ले जा भौजियो को। अ ते काहे भेदभाव करत है लड़की लड़का माई? इमे नहीं करे के चाही, आजकल लड़की लड़का सब एक समान है। का भेदभाव करी था? इतना साल होइ गया इनके बियाह भए, इतना दवाई दुआ, दौरन भागन करायन कि एक ठो नाती होइ जाए घरा में, हमारे घर के वंश बढ़ जाए, नाती हो जाए तो। लेकिन नहीं, बिटिया लेके आए, बिटिया है ना। तो बिटिया लेके आए ना, तो जितना इज्जत पावत ना, उतना बहुत बाटा, समझो? ठीक बा माई, तोका जौन अच्छा लागत तौन ते कर, हम बोलबो नहीं करबे मन। कोशिश भी न करो बोले के, और जाके बाजार से सोठ मसाला लियाओ खरीद के, छोटकी दुल्हनिया खाती। भौजियो खाती ले आई। और जिनो भौजी खाती आई, खाली सोठ ले आए, वो पानी में घोर घोर दे दे, पी ली है। हमारे छोटकी दुल्हनिया खाती पाँचों मेवा मिष्ठान ले आयो, जौन ओका बढ़िया से खवाए पियाए दिया हो, तंदुरुस्त हो, जौन बढ़िया से दूध दूध हो, हमार नाती पोता पिए। हाँ, अच्छे से उस सेहत बने हमारे नतियों के। ठीक है माई। मटकनो कैसन पड़ी हिन, बिटिया लेके आहिन, बिटिया भैंसियो। पड़ी रहो 2 दिन खाली, तुम्हें आराम देब, ओकरे बाद घर के पूरा काम कराएब तुहसे। चली छोटकी दुल्हनिया कुछ खाए पिए के दे दी। हाँ, खाए पी जाओ, तबे तो ओकर सेहत बना रही, तबे तो हमरे बाबू के सेहत देखी, दूध दूध पियाई बढ़िया से। दुल्हन, या दुल्हन, दुल्हन हो। का हो अम्मा? दू ठो रोटी है, थोड़ा सा भात, सब्जी, पनीर बढ़िया बना के ला है, और मिठाई है, दू मेर के सब्जी है, खा लो, पानी पी लियो। अरे अम्मा, तू हर एक घंटा में कुछ ना कुछ लेके आवे तू खाए खातिर। हमार पेट भरा बाटे अम्मा, हम नहीं खाब अब। है तो बाद में खाबे, अभी नहीं खाब हम। अभी सोठ लेके आ रहे पिए हन, फिर दूध लेके आए वो पिए हन, फिर रोटी, दू मेर के सब्जी, भात, मिठाई लेके आए के, चटनी लेके। 15-20 दिन होइ गए बाबू भाई, इतना न खवाओ अम्मा, नहीं तो मोटाई जाब हम। अरे दुल्हन, खाबू पीबू नाई, मोटाबू ना, तंदुरुस्त ना होबू तो हमरे बाबू कैसे ध्यान देबू तू? ऊ तू देख खा, तोहार नाती पोता तू ध्यान दो, और मीजो घसो अपने नाती पोता के। हाँ, हाँ, ऊ तो मिजबे घसबे करब, लेकिन दुल्हन तू खाई लियो, एक रोटी खाई, पानी पी लियो। अम्मा अभी ना बनाई खाब, जबरदस्ती ना करो, हमार मन तनिको नहीं करत खाए के। जाओ जीजी दे दो खाई लियो। अब तोहरा जीजी के रोटी सब्जी ना आग दे दो खाई ली है, वैसे मोटान जात में। बिल्कुल खाए रोटी सब्जी भात पनीर की सब्जी खाइए, मोर को खौला रहू। बिल्कुल खाइए ना तो और मोटा जइहे मन खौला रहू। ई धई देते अब 1 घंटा बाद खाई लिहो। लाओ दुल्हन, तनी में तोहरा मुड़वा तेल ओल धई दी, ला तोहर कमरिया सार दी, तो ओकरे बाद बाबू के मीजी खाए, लियो। अम्मा रहे दियो मीजे घसे के, दोनों टाइम मीजे घसे वाली अइबे करत थी, ऊपर से तू मीजत घसत थी, हमें ना इतना दर्द है अम्मा हमरे दहिया में। ठीक होइ गया हम, 10-15 दिन होइ गया, अब कितना दिन दर्द पीरा रही, अब हमरे कुछ नहीं है पीरा था अम्मा, ठीक है ना अम्मा? खाली बन नती मीज घस दियो। ठीक है दुल्हन, तू ठीक हो ना? हाँ अम्मा, हम ठीक है। अले, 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 हमार बाबू सूता है, सूता है, हमार बाबू लड़िया रे, हमार दुलरिया। आ, हमार बाबू, आप मम्मी दीदी घस दिया, हमार बच्चा, हमार पुतवा। पड़ी बाटे बिटिया लइके, नाई कि उठ के अब काम वाम करी, 10 से 15 दिन होइ के आराम है, लेकिन फरमावत ही ना अभी तक। हे बड़की दुल्हन है। का हो अम्मा? खाई लइके आन, खाना खाई लिया, ओकर बाद चलो उठ के काम बहुत करो। 10-15 दिन होइ गए लड़का हुए, बहुत कइली हो आराम 10-15 दिन। अब चलो उठ के काम करो, खटिया ना तुरो, चलो उठो काम करो, चलो। लाओ अम्मा लाओ, खाई पहले, बहुत जोर से भूख लगा है, लाओ। ई का हो अम्मा, चटनी रोटी? तो और का खाबो? खाई लो चुपा मेर के है, ओकर बाद चलो काम करो। का अम्मा काम काम किहे हो? एक तो सही से खाए पिए के नहीं मिलत है, और तू काम काम किहे हो, हमार शरीर पूरा टूट जाता खाए बिना। ऊपर से कहा थी चल के काम करो, अच्छे से हम खा पिए बनाए तो कैसे हम अपने बहनी के ध्यान देबे? कैसे हमार बहनी खेली खाई, कैसे मोटाई, बताओ तनी तू ही। तू और तोहार बच्ची मरे नहीं जाबू, एक दिन खाए के नहीं पाइबू तो। खाए लो जौन मिला है और चल के काम करो। हमार कपड़ा निकाल, हमरे बाबू के कपड़ा निकाल, हमरे छोटकी पतोहिया के निकला है। जाए के धो धा के फैला कुल डाल दियो, जाओ। अम्मा, इतना कुल काम हम ना कर पाएब, हमरे सर्दी लग जाए तो हमरे बहनियों के सर्दी लग जाए, हम नहीं करब इतना कुल काम। एक तो मीजे घसे वाली नाई की हो तू, ये हमारे एक अंग टूटा था, पूरा देह पिरात है, दर्द हुआ था पूरा देह में। हमसे अभी न कुल काम नाई हो पाए, हम नाई कर पाए। मोटको, तोहर दादा नौकर भेजे हैं, काम बूत नाई करबू? के आए और करे हो? के आए? तोहर दादा आई है का? तोहर माई आई है? चल का चुपाई मार के काम बूत करो, जौन कही था हम, समझू कि नाई? बहुत आराम है, आराम इन्हें नाई मिले, मीजे घसे वाली नाई, इनके देह नाई पसुर करी से खौला रहू के। अब इन कम मोटानी और मोटाबू का तू? अच्छा ठीक बा अम्मा, हम कमवा कर लेबे धीरे धीरे, लेकिन हमरे बच्ची के तनी मीज दियो, बड़ा देर होइ गया नाई मीजे अपने बच्ची के। हमार हिम्मतिये नाई हुआ था, इतना हमार देहिया पिरा था कि मीज दी अपने बच्ची के। बच्ची के हमरे मीज दे अम्मा। अब मीजो घसो आपन, हमरा मीज पाई, हमरे टाइम नाई, हम जाते आपन काम करे। अब काम करके तो मीज दी अपने बटिया के, टिटिया के। थोड़ा देर नाई मीजो तो मर ना जाए, तहार बिटिया जिंदा रही। अरे अम्मा, ऐसन काहे बोला तू हरदम हरदम कि मर जाए, मर जाए? नोक में हमरे एक ठो औलाद बा है, उन तू लाला डारत हो। चलो ठीक है, ना मीजो घसो, लेकिन उल्टा सीधा ना बोलो हमरे बच्ची खातिर, हाँ जाने? आहा, कितना पिरात है बिटिया पैदा किहे ही ने। बेटा, तो और का जानी का करती है, मोटको खौला रहू। जल्दी से खाए के चल के काम करो। हे भगवान, ऐसे अच्छा हमें ला देत रहो, वह ठीक रहा। दियो तो देबे करो तो बिटिया दियो, ओकर कौन गलती, लेकिन बिटिया के जौन बूढ़ा उल्टा सीधा बोले, हमसे नाई बर्दाश्त होता भगवान, नाई बर्दाश्त होता। हमें इतना शक्ति दो भगवान कि हम अपना आप के संभाल ले जाए, अपने बिटिया को संभाल ले। का करी भगवान, हम बहुत परेशान, हम नैहरो ना जा सकीता, हमार नैहरो वाला अगलाया, बहुत गरीब है हमार नैहर वाले। अपन एक जी खाई लेते वह बहुत है, तो हमें कहाँ से कुल खियाई है, पियाई है, रखिया है। कैसे न कैसे करके हमें यही रहा था, हमार जिंदगी एकदम से नरक हो गया है। 2 महीना बाद। अरे दादा रे दादा, जैसे लागत कमरिया हमारे टूट जाए लागत है। अरे बाप हो, कपड़ा धोए के फैलाया है। अब चली देखी का बनावे, खा बनाए छुट्टी दे। ओकरे बाद अपने बच्ची के मीजी घसी। अभी तो कम है ये दादा, न जवान रही न, तो केहू इनके बाजू में सोए नहीं पावत रहा दादा, जौन मेरे बाजन के नकिया। न जानी कैसे हमार बुढ़ऊ सुतत रहे दादा, ये इनके लगा। अरे मोरे मैया, ये कौन मेरे के बूढ़ा सुते हैं दादा? आधा खटिया पे लटकी हैं, कहूँ गिर न जाए। लाओ रुक जा, पकड़ के नवहार कर दी पहले। अरे मैया रे मैया, ये कैसे हम गिर गए दादा, कैसे गिर गया? अरे बाप रे बाप। अरे अम्मा, कैसे गिर गया तू? अम्मा, कब है? नींद में रही, अंगड़ात रही, गिर गई। कहूँ चोटाने तो नहीं अम्मा? अम्मा, लागा नहीं कहूँ तू, हाँ? अरे मोरे मैया, गोड़वा तो हमार उठते नहीं बाटे। अरे दादा रे दादा। अरे अम्मा, कैसे तो गिर गई? गिर के लड़का रही, का जान तू ढिमलाई गई खटिया पर से। तनी होश से तनी सूता करो। अरे दुल्हन, का जाने कैसे गिर गए, हमें खुदे नहीं मालूम है हम कैसे गिरन। जैसे केहू उठा के पटक दिया हो, ऐसे करवाटा रही जैसे भद्द से गिर गए दुल्हन। या बूढ़ा, तू लड़का भय रहा थियो। अरे छोटको, नींद में रहन बूढ़ा, गिर गई तब। जल्दी से देवर के फोन लगा, कह दो लेके चला दवाखाना पे बूढ़ा के। हाँ हाँ जीजी, बुलाए थे, रुको। 2 दिन बाद। अम्मा, ये अम्मा। का हो दुल्हन? कहा दरन एक बार अपने नतिया के देख लो, हम जाए थे अपने नैहरे 1 महीना खातिर। हमरे भैया के बियाह पड़ा है। तो का कहत या तू दुल्हन? तू 1 महीना खातिर नैहरे जात हो? हाँ भैया के हमरे बियाह पड़ा है तो जाब नहीं का? अरे दुल्हन, अभी 15-20 दिन में बियाह है के, तो तू ही लगावे काहे जात हो? देखत बाटू हमार गोड़ टूटा है, उठ बैठ नाई पाई, तो एक मनई हमरे ही में लागत है ना। तू चले जाओ तो क्या करी हमार? हे बुढ़न चो हे, तोहरा हम ठेका लिए हन सेवा पानी करे के? 15-20 दिन के पहले नाई जा, तो हमार भैया गुस्सा नाई जाई हमसे? तोहर बैठी सेवा करी, जिन टेंगरी तोहर अपन तूर के बैठी जो। अकेले हम बहिन हन तीन भाई के, ना ये तो का सोचे हमार भाई में? अरे दुल्हन, तू हमार ठेका नाई लिए हो, तो कहूँ हम तोहर ठेका लिए रहे? इतना सेवा तोहर हम किहन, अपने हाथ तोहरे मुड़े पे तेल धरत रहन, तोहर देह आंग करिया कुल के बोलत रहन, मलत रहन। अरे तो हम तुमसे कह रहन का कि हमार सेवा पानी आज तू करो? हम नाई कह रहन करे के, तू अपने मन से करे रहे हो। ई नाते तू ताना गोली मारत बुढ़न छो, हम कह रहन तुमसे कि तू हमार सेवा पानी करो? ताना नाई मारे थे दुल्हन, लेकिन तू खुद सोचे के चाहे, तोहार फर्ज बनत है कि बुढ़िया का हमार सेवा पानी करिस, आज हमार फर्ज बनत है कि ला सेवा पानी बुढ़िया खान करी। तो दुल्हन हो, बियाह 4-5 दिन बाकी रही तब चली जाओ, तब तक हमार गोड़वा ठीक आ जाई। ना जाओ दुल्हन, ना जाओ। सही हो चाहे उखड़ पड़ो बूढ़ा, हम जाब तो जाबे, तोहरे गोड़वा खाते हम ना जाई का अपने नैहरे? अपने भैया के बियाह में हम जाब तो जाब। ऐसा ना करो दुल्हन, ये दुल्हन ऐसा ना करो, ना जाओ हमें छोड़ के ऐसे। ऐसे करब हम, जौन करे के बाटे तौन। कइ ले जा। अरे हमार रमवा, रमवा, जेकरे ऊपर इतना हम गुमान करेन कि हमरे कामे अइहैं, आज वही लात मार के हमें चली गए। बड़की हम इतना चिचियान, इतना कुल करेन, कुल कुल करम ओकर कइ दिया हन, उ आज हमार करी? नाहीं करी, उहो चली जाए, लात मार दी। अरे मोरे मैया, अब के हमार करी, के हमार करी? अब हम एक खटिया पर घुरच घुरच मरी जाब, और कुछ नहीं कर पाए, हम मरी जाब अब। अरे दादा, अरे दादा, ये भगवान, ये कुल दिन काहे हमें देखाए, काहे देखाए भगवान, काहे? चट्टे पट्टे हमार जनम ले लियो तो भगवान, काहे खटिया से गोड़वा तूर के लौटाए भगवान, काहे ऐसन करे तू? अरे हमार रमवा हो रमवा। ये अम्मा काहे रोवती बाटे न इतना? का भय, गोड़वा पिरात उरात बा का? लागत है गोड़वा पिरात है अम्मा के। ला देवर जी से कहीं दर्द उर्द के दवाई ले आवे। अम्मा इतना तकलीफ में ही छटपटात है, हमसे ना देखी जाई। अम्मा, ये अम्मा, का भय, पिरात है का गोड़वा तोहार? अम्मा हो। बड़की दुल्हनिया? हाँ अम्मा, बड़की होई हम, बड़की। गोड़वा पिरात है का अम्मा? नाहीं दुल्हन नाहीं, गोड़वा कुछ हमार नाहीं पिरात है। तब काहे रोवत हो अम्मा? का भय? अपने करनी पर रोइत है हमार दुल्हन। बहुत तोहरे साथे गलत किए रहन हम। हमें माफ कर दे दुल्हन। हम लड़की लड़का के भेदभाव कइ के तोहरे साथे बहुत बड़ी गलती किए हन। माफ कर दे दुल्हन। हम सोचन कि ओकरे बेटवा बा, हमें आग दे हम मरब तब हमरे बुढ़ापा कामे अइहैं कुल। लेकिन हम गलत रहन दुल्हन, गलत रहन। हमें माफ कर दे दुल्हन, तो माफ कर दे। ई बूढ़ा कौन मेर के बात करत हिन? हमरे तो कुछ समझ में नहीं आवत, आखिर का बात है बूढ़ा यह मेर के बोलत हिन? का है बूढ़ा का आज? अरे अम्मा, इतना काहे सोचत विचारत हियो? इतना तकलीफ में ही, इतना टेंशन ना लियो तू। नहीं दुल्हन, हम तोहरे साथे बहुत गलत किया ना, बहुत गलत। जेकरे ऊपर हम घमंड किए रहन, वो आज हमार घमंड में तूर दिए। इतना हम सेवा किए रहन छोटकी के, तोहार नाहीं किहन, लेकिन ओकर हम किहन सेवा। दोनों टाइम ओकर मालिश किहन, खाब पियब उठब बैठब, कुल ओकर हम ध्यान देत रहन। आज हमार गोड़ टूट गया, तो 15-20 दिन पहले अपने भाई बियाह में चली गई, हमें यहाँ हालत में छोड़ के। अच्छा अम्मा, छोटकी नैहरे गई का? हाँ दुल्हन, बहुत रोकेन कि रुक जा दुल्हनिया, तू 4 दिन बाकी रहे बियाह, तब चली जाए। हमार गोड़वा टूटा है, संभाल ले तब जाए। तो कहा थे हम तोहार ठेका ना लिए हन। अरे अम्मा, तू काहे टेंशन लिए हो? हम हैं ना, हम तोहार सेवा करब, हम तोहार देखभाल करब। जौन तुम्हें चाहे तौन हम देब लाइके। और हमार बिटिया तो अकेले खेले वाले का आदत पड़ गया है। अकेले वो खेलत कूदत ही, ओकर टेंशन नहीं है। हाँ, वो खेली वाली, खाली बस ओकर पेट भरा रहे अम्मा, तो खेली नहीं रोई। अब तू टेंशन काहे लेत हो? हम तो तोहार ध्यान देबे करब, बिटिया हमार खेलत ही।